मर रहे, खेतवा नहीं गए? खेतवा अब्बा तुमसे कहें तो तुम जाओ, हम का करे जाए? हमसे ज्यादा अंग्रेजी ना बताओ, किसे कहेन, किसे कहेन। छोटे तुम हो तो तुमका काम करे के परी, समझो? जौन हम कहिबे तौन माने के परी तुमका। कल सारा काम हम करे हन, आज अब्बा तुमसे कहेन तो तुम जाओ, हमसे ज्यादा तीन पाँच ना करो। हम कल जड़ाए गए रहन रात में। मारब झापड़ तो लड़ जइहो, बता देन, तीन मुड़कुला खइहो एक्के में, हाँ, बता दे रहन। ज्यादा हमसे अंग्रेजी ना बता, चलो उठो। हाँ, तो तुम्हें मार पाओ तो हमहू मार देब किल्ली तो नाक वाक फाट गई। रोज रोज मारा करे तो हमसे सारा काम करावत हो। अच्छा, तुम्हरे बहुत हाथ पाँव चलत है। वो दिन सुखड़ुआ का लौंडा तुमका पटक पटक मारिस रहा, तब बोला रहा, "भैया, भैया, भैया", तब बोला रहा, तब हमका याद आ रहा, तब न मारि पाए रहा ओका। हाँ, तो अब से तुम ना हमरे बुलाए पे हैं, काम लेकिन तुम्हारा हम कोई नहीं करब। जाओ अपन काम करो जाए। उठि के चले जाओ खेतवा सीधे, हमका खेतवा में मिलो जाके, है ना, वो हम नालिन में हम बोरी बोर मरिबे, तुमका बता दे रहे ना। यू भैंसा खाली हमका ही मार पावत है, तब है हमारी पातर दूबर रह गई। यू, अरे दादा, अरे दादा, अरे। भाग यहाँ से ने, हरामखोर नहीं के, जबान हमसे लड़ावत है। तुमका चप्पल देख रहे हम, पीटत पीटत ले जेबे खेतवा के, यहाँ बता दे रहन, हरामखोर नहीं के, बड़े भाई केरी बात नहीं मानत है। जौन कही एक्के बार हम सुन जावा करन, मुँह लड़ाए लड़ाए मरिबे तुमरा हरामखोर नहीं के। चल जल्दी भाग यहाँ से। मार, मार, बंदे मार, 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 अबे यार, इधर, इधर, अबे, अबे, सही से, मार। दिन भर गेम के अलावा तुमका कुछ दिखाई देते है? अरे, तुम्हरे वजह से पूरा गेम खराब हो गया, जीते वाले रहन। फोन पटक दे, बस सुधर जिहो, बता दे रहन, खेल हुइहो गेम। ये बताओ, मोटरसाइकिल कल कहाँ ले गए रहो, हैं? हाँ, तो तुम चलावत हो, तो हम नहीं चला सकित का? किससे पूछे रहो? पूछे कोई से नहीं रहन। पूछे? हाँ, तुम्हार गाड़ी आए का हमार गाड़ी ना आए? तुम जबान बहुत चलत है तुमरी, है? डीएल है तुम्हरे पास चलावे खातिर? चालान वालान होइ जात, महमूदाबाद में है तो का करती हो? अरे, इहाँ ही चलाए रहे कौन भरत है? तुमका को बता दिए थे झूठ महमूदाबाद में चले? हमका सब पता है कि वहाँ दुई दुई तीन तीन लौंडन का बैठार के पूरा महमूदाबाद कल घुमाए हो, पूरा पेट्रोल टंकी में तनिको नहीं रह गवा, सूख गवा। पेट्रोल डराओ चल के, चलो। पेट्रोल? चलो, चलो, पेट्रोल डराओ चल के, 50 रुपया के। हम डराए हन 50 रुपया पेट्रोल, अपन खर्चा करे हन, तुम अपन पेट्रोल देखो जाओ, हमार रहिबो करे पेट्रोल। उमा 150 का पेट्रोल डरा रहन टंकी में, हाँ, परसवा है अभी। तो कहूँ फूँक आए हो, हमसे ना कहो। कोई दिन देखो तुम मर मराए दिया मोटरसाइकिल, जौन हुआ अंग्रेजी झारत रहो, ऐसे ऐसे नचाओ रहो, सब हमका पता का बहुत खेंच खेंच चलाए रहा मोटरसाइकिल, गाँव का सारा आदमी बताए रहा। मर मराए का जेबे, तुमका तो यहाँ लागत, तुम नहीं मर जाते हो, चलावत हो, तुमसे बढ़िया चला ली, रेस करी हो कोई दिन। करे रेस तुमका, यू बताओ, हमरे पर्स से ने रुपया को निकाला रहा 20? 20 रुपया? सही बोले, बता दे रहे ना, मुँह बजाए देबे तुमरा हम। तुम्हरे पास बहुत रुपयो है, पर्स खोली देखा ना, 1 रुपया पर्स में यहाँ नहीं रहा है। तो तुझसे को कहा रहा खोले के मेरा पर्स? अरे हमसे लड़ाई वड़ाई ना करो, तुमका इमे गिरा। ले, आओ, आओ, ले लो, आओ, ले लो, आओ, आओ। तुमका अबहन मोटरसाइकिल चलवा दी। छुई ना ले, आपसे बता दे रहे ना, तुमका हाथ पाँव काट डारा तुमरे। हाँ, हेलो, आइ गयो? अबे, हमें तुम मोड़े पे यहाँ गाड़ी रोको, हम तैयार होके बस आइ गए हैं। हाँ, वह अंजलि आइ रही है कि नहीं? आइ गई? अरे, बस हम आइ गए, आइ गए। ए, मुतनवा, जरा। का बात भैया? कहाँ जा रहे? अरे, तनु काम से नहीं हम जा रहे रहन। इधर का पकड़ो, वो खेतवा में यहाँ फटाक से ले चलो, चार मजूर लागे हैं, और हम तनी चौराहे पे यहाँ काम से जा रहे हैं, फटाक से इका पहुँचाए, और हुआं से हटे हो ना खेतवा से, पकड़, इका पकड़। तुम्हार दिमाग खराब है का? देखो ना, कोट पैंट पहने हम तनु काम तो नहीं जा रहे हैं, और तुम वहाँ फरुआ लदवा दे हो। ए हे, राजा साहेब बने जा रहे हैं, लागत में मीटिंग में कहूँ जा रहे हैं, जाए तो कहूँ फट्ठाई मारे जा रहे हो। ई का पकड़ो ना, गिर विर जाए तुम्हारे पाँव आप यहाँ, हम छुअब नहीं। गिर जाए तो घूसा देख रहे हो, मारा तो मुँह फाट जी है, सारी हीरोगिरी निकल जाए। खेतवा लेके का तुरंत पहुँचो ना, अबहन अब्बा के फोन कर रहे हैं। तुम कहाँ जा रहे हो? हम चौराहे पे जा रहे हैं, तनी काम से रे। पकड़, एका पकड़। अरे यार, जाओ। एका पकड़ ऐसे। गदहा नहीं के। चल सीधा लेके हम खेतवा मिले ना, मारा तो सारी अंग्रेजी निकल जाए तुम्हरे। चल, चल, जल्दी चल। फरुआ मिले, बता दे रहे हैं। यू फरुआ हम रस्ते में डाल दे, अब हम जाइब नहीं खेते ही। तो मोबाइल निकाल, मोबाइल दे। मोबाइल। ऐसे मोबाइल ना रखियो, हमका निकाल, कहाँ? अरे यार भैया, जाए दो, यू साला आदमी कसाई होई रहा, कसाई भाई ना, कसाई है। हमारे से या ई की, हमार जितनी खुशी है, इसे कोई खुशी देखी नहीं जात, हमका काम बता दी। अरे बतला रहे हो? आइन मौके पर हमार प्लान बिगाड़ दी यू। यू परिगा हमार बड़ा भाई ना, इके मार दी फरुआ, इकी खोपड़ी बड़ी फाट जाती। खेतवा जाके मन तो हमार कहीं नहीं रहा है, लेकिन लाओ चले जाए ना, यू साला रात में यहाँ हमका मिली और रात में हमका उठा उठा पटकी। इससे बढ़िया है लाओ खेते है चले जाए, बर्थडे पार्टी वार्टी सब कैंसिल। कन्ने, तोरे वहाँ घर से परसों बड़ी आवाज आ रही रात का, हम कल ताप रहे तीन चार जने, सब कहा एक घर से बड़ी आवाज आ रही, को मार रहा है तुमका हो? और को मारी, वह एक जौन हमरे यहाँ भैंसा है, बड़कन्ने मार रहे रहा है, हमका उठा उठा पटक रहे रहा है। अरे भैंसा ना कहो, तुम्हारा बड़ा भाई है यार। यू साला बड़ा भाई है, यू साला कसाई है, यू कोई दिन कहूँ इके बराबर होई तो इका हुआँ खोपड़ी फोड़ डाई दे। अतना कोई अपने छोटके भाई के यहाँ मारत है? अरे गलत सलत ना बोला करो ना, उसके बाद वो जान गया तो तुमका पटक लगराए दी खोपड़ी तुम्हारी कोई दिन। जानत का, ऊ बिना बात के मारे करे दे तो जान जाए तो तनुक चार घूसा और ज्यादा मारी। लेकिन का करे कि यहाँ परिगा बड़ा भाई ना, इनका बताई तू कि छोटे भाई के यहाँ कैसे का। तुम नहीं मार पाओ? अरे हम कहाँ मार पाई, जैसे हम कहूँ खाली कहियो दी देन कि यही हमरे ऊपर हाथ ना उठाओ ना, हमहूँ मार द्याव कोई दिन। बस औते आवत दुइ तीन हमरे हैंच दे दे। बताओ, अभी जा रहे रहन बर्थडे में यहाँ, हमार सेटिंगो वही रहा है, हमार बाबू आवा रहा कहता जल्दी आयो, वही साला कुदाल लदा दी, हमका खेते भेज दी, पूरा मूड खराब होइगा। तो कुदाल तो डाल दे, तू चले जाते बड़े बर्थडे में। चले तो जाए, लेकिन रात के घर को तो सोना है, जब रात के सोवे पहुँचे थी तो ये हमार नट्टी में घर में दाब दे दी। अच्छा, ठीक है भैया, वो का? यू बड़ा भाई नहीं का, हम बताए घर और छोड़ के भाग जाए का? कोई दिन इनके लाठी इतनी तेज मारब रात में यहाँ, खोपड़ी उपड़ी इनकी फूट जाई, और हम चुप्पे सो जाए, हम कहाँ हन भैया, हम तो तुम्हारे बगले में यहाँ हन। ईंटा रख के सोई। जड़ दे लाठी। ईंटा रख के सोइबे सिरियाने। आगे बित्ता भर लागत तो मार देख तमाचा घुमाए तो तुम बेहोश से परे रहियो। अरे चली दिन फिर ना कहूँ, अब है देख ली तुमसे बतलाई देन तो हमका फिर मारे लागी। हाँ, ठीक, चलो। कहाँ बड़कन्ने? कहूँ ना यार, यू खेतवा में थोड़ा काम रहा, वह जुटे रहन यार, अब जाके छुट्टी मिली है। तुम खेतवा में काम कराओ और तुम्हारा छुटकवा भाई अय्याशी कर रहा है। अय्याशी कर रहा है? और का? का मतलब? सुबह रोज जात 3 बजे, हियाँ पहुँच जात स्कूल के टाइम छुट्टी दे, लौंडिया उतती है, खूब गाड़ी चलात, खूब ऐसे इसकी लीटर ऐंचत है। की की गाड़ी? तुम्हारी और की की? हमरी गाड़ी ले जात है? और की की, हमको दूसरे मांगे। एक बड़े बड़े बार रखे, वो कब ठाल लेते, खूब नक से चो देते। अच्छा, तो हम जब नहीं होती है, तो यह मोटरसाइकिल लेके जाते, तेल सारा पी डारती है। तुम दिन रात खेत में रहो, और वो जैसे 3 बजी, बढ़िया बार और अच्छी कंघा पानी, क्रीम पाउडर लगावे, चल देती। इनकी बेटा के यहाँ घर का जाई तो इनकी सारी मक्कारी अय्याशी हम निकारी। उ दिन जो रहा है, गाड़ी लई गो, इतनी स्पीड में निखारिस, बच गए ना, हमरे चढ़ा दिया थी। अरे बाप रे। सर they निखार दीस, ओ गवा कहूँ आगे गिर गवा रहे। हैं? हमका लगा इंडिकेटर सब टूट तार लगा रहा, चोटाए बनाए गवा रहा है। इंडिकेटर टूटा रहा तो कह रहा कि हम जनते नहीं, कह रहा बाहर गाड़ी खड़ी रहा, कोई हरामी पर हम लड़का टूट डारी नहीं। वो है कि टूट रहा इंडिकेटर वाए। इनकी अब सही ते नहीं हम बताई थे छटकन्ने के लिए। हम पहले न बताइए रहन, मगर तुम मिले अरे तो यार, बताए होते हमका, घर जवार के बात है, इमा कोई तो बताना, इमा कौन बड़ी बात है यार, बताए दे तो इनकी तो हम टांगे टूट डरबे। जब देखो तब इसकी लीटर ऐंचे करत ही, जब देखो तब। इनका अब गाड़ी हम चलवाए देबे, अब गाड़ी। 3 बजी बस पहुँच जात स्कूल हाईवे रोड अब। तुम परेशान ना हो यार, इनकी सारी समझाए लेव ना, कोई इतना तूरे जी हैं कि हड्डी पसली को रही नहीं। सारी अय्याशी इनकी हम निकाल देबे आजे, आजे इनकी हड्डी पसली तो देखो जा, 3 बजे वाला है, देखो। लगाए दिह चोलिया में हुक राजा जी। आहा, अरे राजा बाबू लग रहे हैं। अच्छा, अभी 11 मिनट बचे हैं, बस अब है निकल रहे हैं तुरंत ही। यू की का फोन आए बा? अरे वह आए। हाँ, हाँ, जानी दिन 3 बजे वाला है। परफ्यूम वरफ्यूम लगाए ले यार, तुम हमें मोड़ पास मिलो, गाड़ी ले हम तुरंत आ रहे हैं, ये दे चाबी है। हाँ, हाँ, तुम मोड़े पास मिलो, ठीक, आ गए। सब रख ही दे। कहाँ जा रहे? का भैया? हैं? जाए कहाँ रहे? कहूँ नहीं। कहाँ ड्यूटी पे जा रहे हो हीरो से? सज धज के हीरो बन के कहाँ जा रहे हो? अरे तुम फिर मार दे हो आके यहाँ यार। इधर, इधर, गाड़ी चाबी लाओ। गाड़ी की चाबी? इधर लाओ गाड़ी की चाबी। गाड़ी की चाबी अभी नहीं है, देखो हम जा रहे हैं दोनों काम से। कहाँ जा रहे हो? हैं? कहाँ जा रहे हो? अरे दोनों हिंगे महमूदाबाद जा रहे हैं हम। अय्याशी करे, हैं? अय्याशी करे? हाँ। को बताइस तुमसे? वो, का नाम, सुफियनवा के साथ मुका पीछे बैठार के मोटरसाइकिल खूब हर्र हर्र निकारत ही स्कूलन के सामने सने, जब बिटेवन की छुट्टी होती है, हैं? अरे कोई तुमका झूठ बता दी तो भैया, हम तेनू इधर जा रहे हैं। किधर? खेतवन तरफ। खेतवन तरफ कौनो क्रीम पाउडर लगा के जाते हैं, हैं? को जाते हैं क्रीम पाउडर लगा खेतवन? यू बता मैं का? अरे यू नहीं बता, आज तेल डरा दे 100 रुपये तुमरे गाड़ी में यहाँ। तुम बहुत बड़े रजवाड़ा ना बनो, हाँ, 100 रुपये तेल डराए दे हैं, बहुत कमाई आई, कहाँ से कमाई आ रही तुम्हारे पास? चल, चाबी दे। अरे चाबी हम नहीं दे, हाँ। चाबी दे। भैया। ना धर के हिचक देबे, मर जइहो, बता दे रहन। आज के बाद गाड़ी ना छुइ लेहो, बता दे रहन। यो भैंसा मरा जात, हमका घर में रहे नहीं दे भैया। साला के जब आए तो जब मारे लागत है। डरबे, कुत्ता नहीं के, छुई ना लेहो मोटरसाइकिल। जात हरामीपना करके, अबे ना अब्बा क बताई थी, जौन तुम गुल खिलावत हो महमूदाबाद में गाड़ी ले जाके। वो इंडिकेटर तूरे हो, साफ साफ कर इंडिकेटर लगवा दो, न तुम्हारा हाथ तूर देबे भैता ना। मारब मुँह पर धइली तो, मारब तुमरे मुँह पर तो तुम्हारा मुँह इधर से नहीं उधर होइ जाई। इंडिकेटर तूरी लेन हुई अपना बता दिन हमका। नीक भला जाए रे रान, जाए नहीं दे, पूरा प्लान खराब कर दी थी भैंसा। जब तक घर में है, सुकून से हमका जिए ही नहीं दी। या गाड़ी अब हमका खुद लेके परी, अब बस लड़ाई करे हूँ।